चलो खाओ ही, बहुत हम परेशान होइ गए तुम्हें ढूंढत ढूंढत। कौनो मेर का बनाए के रखे हन, घरा भर सोए गए, तब आहन तुम्हें हम दिया, अब तू खाते नहीं हो, तू झूठे पकड़ के परेशान हो एक दू ठो गत्थी। ओकरे बाद चलो खाई लियो, ओकरे बाद फिर तू अपन बकवास करे, जोन दुनिया भर का बकवास करे खाए। चलो खाई लियो खाना। अब का बताई, का बनाए है, लेकिन खनवा में ही हमका बताओ, तब तो खाई। और घरा भर काहे सोए गया इतना जल्दी, इतना जल्दी सोवाई दिहू? अरे नाई जान पायो, घरा भर का सोवाई दिहन तब्बे तो सोहिनवा बना है। अरे सोहिनवा अब घरा भर जगते तो कहाँ से खाए पोते हो? ये इतना है, ये जोन जूरत आत था तुम्हें बनाए खवाया हन। इतना दिन के बाद बम्बई से आया हो, तीन रोज रहबो, चार रोज रहबो, ओकरे बाद फिर चला जाबो। अरे कुछ खवाए पियाए दी तो ठीक रही, कुछ खान खाए लो, बढ़िया बढ़िया सोहिना बनाया हन। ई सोहिनवा खाए लो, घरा भर सोवा से कौनो चिंता ना, एकदम बढ़िया से बेफिक्र करके खाओ। करे ते इतनी बड़ी हुई गए है कि घरा भर का सोवाई दिए, ओकरे बाद हम अकेले में खवावत है। अरे घरो भर का बराहो व्यंजन तू पकड़ के बनाए डारी हो, घरा वालन का कुछ दिए तो नहीं खाए कहीं है। कौन मेर तू ही हो? यहाँ घरा भर एकदम परेशान हो गई, इसे झूठ इतना काम करत हो, और इसे सोवाई दियो, उन्हें नून रोटी, भुकनी रोटी खवाए के सोवाई दिए हो, और अपना बराहो व्यंजन पकड़ के बनावत खवावत हो। ये काव करत जात हो तू? अरे अब ज्यादा बवाल ना करो, अब खवाए लियो, सब सोवत हैं समय, नहीं तो अब के जाग गवा तो अब बहुत वो हो जाई। सोहिना बनाए ने दो चार ठो है, वो खाए लियो चुप्पे से, ओकरे बाद फिर नहीं तो अब कुल जाग जाए घरा भर, तो बहुत बवाल हो जाई। ते घरा में दुई अखिया ही करे लगे हैं। ये हमें इतना बढ़िया बढ़िया चीज और उन्हें दूसर चीज, ये दुई अखिया ही कौन मेर के करे लागे है? उन्हें सबका काहे देखे जलत है अम्मा बप्पा कहिया? अम्मा बप्पा के जन पे घर के आदमी ना हुए का? ई कुल उन्हन के सोहिना उन्हन के खवाओ और दुई अखिया ही ज्यादा ना करो। भले हम बम्बई से आहन 3-4 रोज रहबे, ओका कुल के बात ना करो। उन्हों सबका खवाओ, दुई अखिया ही ना करो आज के बाद, एका जान लियो। चाची, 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 हमहू के यहाँ दे दे सोहिनवा। चाची, हमही अड़वा होई के सुनत रहन, चाची, हमहू दे दे सोहिनवा। ये तो दहिजरा पूत कहाँ रहे रे, कहाँ ते लुकान है, देखात ना है दहिजरा पुतवा। तो पूरा बतिया हमन के सुन रहा रे, तो कौन जरूरी रह सुने कहिया? चाची, पहले हमें सोहिनवा दे तो हम आई। अबे कोहिया, दहिजरा पूत कहूँ के तोका कथी बना है, कहाँ एमे सोहिना कहाँ है जो तोका सोहिना हम खवाई दी? कोहिया ते आई, समनवा आओ, ये समनवा आओ तो देखी तोका। नाई चाची, सोहिना बनाई ही, हम आई था ना। चाची, चाची, हम आई गए, हमें सोहिनवा दियो खाए कहिया, वो लुकवाए तू, हाँ। ये ते कोरिया लुकाए के सुनते दहिजरा पूत, ये कहाँ है सोहिना, जो तोका हम सोहिना खवावे दी? ये सोहिना होइना नाई है, ते ज्यादा वो ना कर। कहा झूठे बहाना मारे तू, दई दो एक ठू चला जाए, लड़िका है। अरे लड़िका है, लड़िका ही कही जात है, दई दो एक ठू, कहा मने पूरा खाई जाई। अभी लड़िका है, छोट का है, अभी कहा केतना खाई जाई, दई दो एक ठू, और ज्यादा कंजूसी ना करो। अरे दहिजरा पूत, तोका कथी खाए कथी रखे न, ते हमको का दबावत है, ते दहिजरा पुतवा, ऐसा ना कर, अपना खाए ले। और ओका का लड़कवा कहे का दी, लड़कवा खाए पी के आए हुई। दहिजरा पुतवा, ते यहाँ से भाग तो, ते यहाँ से जा। नाई चाची, हम नाई जाबे। चाचा, चाचा, दवाई दियो हमें सोइनमा। अब काव कही रे बचवा, ये का हम कही थन दिए के हैं, लेकिन नाई देती, काव कही। नाई दिए हमें सोइनमा तो हम जाइथा अब आजी के बताई देबे। और यो कह देबे कि मैं लुकाए लुकाए कुल खात ही, जब तोरे सोए जाते तो बराहो व्यंजन नहीं के बनावत ही, ओकरे बाद फिर अपने खाए लेत ही पूरा, रोजे रोज ऐसे करत ही, हम ऐसे कह देबे आजी से। और अब हम जाई था आजी के यहाँ बुलावे। देखा तो ई कोरिया दहिजरा पुतवा गए, इतना बड़ा चपराहा है ई कि अब चला गया। तू ही जाकर चढ़ी आया हो, तू ही ओका चढ़ाया हो ज्यादा, नहीं तो उ जात नाय। तोहर ही नाता उ गए है, अगर तू ना चढ़ाए होते तनको तो उ जात नाय। ते हम्मे का कोसत है रे? मने उ हमरे चढ़ाई एक ठू ओका दई देते, लड़िका रहा, मान जात, चुपाई मारी के चला जात, खाई लेत एक ठू, और तोका एक ठू देत भारी पड़ी गए, ते नाई दिए तब उहे भुगत अब बा इहाँ बडटी हैं। आओ, आओ, आओ जी, आओ, यही, ये नहीं सोइना बनाए नहीं, और बरहो व्यंजन नहीं का बनावत ही, जब तोरे सोए जाती तो ये वैसे लुका लुका खाई लेती हमने दोनों जने। आओ आजी। हाँ बचवा, आई था, दहिजरा पूत काटी, भतार काटी, बनाए बनाए खा लेती ना, आई था, रुक जाओ। वो देखो बाजी, वो देखो सोइना बनाए ही, बरहो व्यंजन नहीं के बनाए रहा रहती, हमन का नाई खवावत ही आजी, उन्हन का एका डांटो ही। कहाँ रे कोरिया दहिजरा पुतवा, कहाँ सोइना बनाए, तोका सोइना बिलगात है। अब भागो दादा, ई भतार काटी, अकेले अकेले खाई लेती, बरहो व्यंजन तोर दादा बनाए गए रहे रे, भतार काटी, ए भतार काटी, तोर दादा बनाए गए रहे। चलो अब कही थन, रुकी रहो तू। रुकी रहो तू, तहार आज खबरिया हम लइ लेबै। ये सुगना क बप्पा हो, ये देखो, देखत हो, ये देखो, ये पूरा खाए डारी ही, अकेले अकेले बनावत ही, देखत हो। आइ देख लियो, हलगिन आइ देख लियो, यहाँ आइ देख लियो, तब्बे तोहरे में जीव का अकल होई। ये देखत हो, अकेले अकेले पूरा खाए डारी ही। ये भतार काटो, इनका दादा दइ गए रही, इनका माई दइ गए रही, भतार काटो कहिया। देखो अम्मा, गाली ना दियो, और गाली जहिया हम देक शुरू कर दिहन तो हमसे बुरा केउ होई नाहीं। और ई जौन हम सोहिना बनाए हैं, ई सोहिना हम कहाँ बनाए हैं, तुम बोल बिलगात है, जौन सोहिना सोहिना चिल्लाए का आवत है, कुल झूठे उ कहिसी। नाहीं, नाहीं, आजी हम सही कहते, हम देखे हैं, लुकवाए लीनी सोहिनवा। राय दे रे बच्चा, ई भतार काटी अपना कथी बनाइसी कि दूसरे खवावे कथी? अरे उ अपना खवावे कथी, ओका कराया है, कराया खवाया है, कराए खवाए ही, उ कराए खवाए देसी, तब्बे उ ओकरे बस में है। उ बोलत ना है, चुपाई मार के बैठा है, उ कराए खवाए ही ना, एक नाता। का हो मम्मी जी, तुहूँ बोलत हिउ, झूठे परेशान हिउ। अरे तबे खाए के बनाए दिहिस तो का भय, वो भी बनाए नाहीं ही ज्यादा, कोई तनी भर बनाए दिहिस रहा कि खाए लिए। वो भी हमहूँ एका डांटी था ना, हम एका डांट देबे, मम्मी चली जाओ तो हम डांट देबे एका बादी महिया, ठीक है? अहि रे माई, भतार काटी यही नियर कटाई छे सुगना बप्पा। तब चलाओ, तब देख लेते हो, ये चलाओ देख लियो, नहीं तो ये बहुत बवाल मचाए दिहिसी। अरे ये अपना भतार काटी एक काट काय काय के देख खाए डारी सी, एकर दादा दइ गए रहे का? देखो अम्मा, दादा के ऊपर ना जाओ, एका जान लियो, हम अपने स्वामी जी के अथी बनाया हन, और ओकरे बाद फिर वो नहीं खाइए तो हम केका खवइबे? तोरे से सोए गई ना तो बनाई दियन बुकनी रोटी, तोरे खाई लियो, नहीं पेट भरा है का? मने हमरे बुकनी रोटी खाई और तू बरहो व्यंजन बनाए खवाए, तोहरन का ऐसे नहीं हुअत है, धसी नहीं जाती, चुल्लू भर पानी डूब नहीं मरती। सुगना दादा तबे आई जाओ, आई जाओ, तबे देख लियो ई। अब का आई रे? अरे खाए लिहिन हुइहैं बनाए के, का तू झूठे परेशान है? रहे दे, रहे दे, जानी थन, रहे दे। अरे नाही, तू आइ के यहाँ देख लियो, देख लियो, यहाँ आइ के देख लियो, ई भतार काटी केस बनाए ही, अकेले अकेले पूरा बरहो व्यंजन बनाए ही, और ओकरे बाद फिर हमन का बुकनी रोटी दे के खवावत ही। आइ जाओ तनिका देख लियो का। बोल का भय, बताई, बताओ, बताओ का भय? अरे उ बम्बई से आ है, 3-4 दिन रही, पतोहिया बनाए खवाए दिहिस। अरे बढ़िया बढ़िया का खवाए दी, कौन बड़े उ है? अरे उ तन भय बम्बई से आ है, बम्बई 2-4 रोज दिन कथी आ है, ओकरे बाद फिर चला जाई 3-4 रोज कथी, बढ़िया बढ़िया खवाए दिहिस, कौन मने गलत कइ दिहिसी? अरे हमार माई, अरे दादा, ई कोढ़िया दहिजरक पूत, इहू कराई धइ के खवाए ही, ई भतार काटी, ओहू खवाए दिहिस, हमरे मदुक लागत खवाए दिहिसी, हमरे सथवा केउ न रहि गे। अरे बाप रे बाप, ई भतार काटी, भैया लोग देखत हो, यही का धइ के कराई खवाए दिहिसी। ये भैया लोग, आप लोग कमेंटों में बतावा जाई। ते काव झूठे परेशान है? देखा तो बप्पा, यहाँ झूठे तो अम्मा परेशान करे ही, 2-4 दिन कत्थी रही हैं, ओकरे बाद फिर चला जइहैं पूना बम्बई शहर चला जइहैं। और 2-4 दिन ते फिर नीक नीक खवाए दिहन, कौन मने बुकनी आप लोग खाए लिया गया इतना बढ़िया बढ़िया, ओकरे वही पेट भरी का। हमरे यहाँ 3-4 दिन रही है, ओकरे बाद फिर बढ़िया बढ़िया खवाए दी तब ठीक रही। अब आपो लोग समझत हो बप्पा, लेकिन अम्मा नहीं समझत ही। का करबो बच्चा, ई बहुत उ होई गई ही। हाय रे दादा, धई के खवाई दिस भतार काटी, कराई खवाई दिस, हमरे सथवा केउ नाई है। अरे बाप रे बाप, धई के कराई खवाई दिस। का ते झूठे परेशान है अम्मा, रहे दे, हम एका डांट देबई। अरे एका डांट देबे, रहे दियो। हाय रे बाप हो, देखो हमरे समनवा नाई डांटी, अलग डांटी। हम देखी थे कौन मेरी डांटा था, ये कराई खवाए ही भतार काटी। वहू बूढ़ो के हमरे खवाए डारी, सब खवाए डारी, हमरे लड़को के। हाय रे दादा, हाय रे बाप। अरे भैया लोग, आप लोग देखत हो, ई काव कही, अब सास पतोह के झगड़ा तो खतम नहीं होई। आप लोग वीडियोवा कहिया लाइक कर दिया जाए और चैनलवा कहिया सब्सक्राइब कर दिया जाए। वही में नीचवा लाल लाल जलत है, वही का सब्सक्राइब कर दिया जाए। और ई सास पतोह के झगड़ा हुए भैया लोग, ई कब्बो खतम हुए वाला नहीं हुए। आप लोगों को यहाँ कल दूसरा पार्ट में और आप लोगों का मज़ेदार मज़ेदार वीडियो मिली। कल बस शाम 6 बजे कहीं आई जात है, अनिहार जब होत है तो 6 बजे का आई जात है वीडियो। आप लोग चैनलवा के सब्सक्राइब कर दिया जाए, वहीं लाल लाल बटन जलत होई, ओका दबाए दिया जाए, वो करिया हो जाई। तो अब मिली सन दूसरे वीडियो में ही, ठीक है।